वो जात बा, उहे छेड़त रहन हमका। ए, हियाँ, हियाँ। हाँ भैया, का बा, का बा, काहे बुलावता भैया? हाँ, काहे बुलावता? हमार बहिन ओकरी जात रहे, तू छेड़त रहा ना? नहीं छेड़त रहे। के है तो हम छेड़त रहे, कौन बहिन तो हम नहीं जानी। छेड़त रहा तू। नहीं छेड़त। तू छेड़त रहा। तू छेड़त रहा। हट जा, हट जा, बता देते हैं। हम नहीं छेड़त रहे ना। नहीं जाने को, हम सरपंच लाते हैं। का करिए सरपंच? चल, चल, चल। प्रधान का करिए? चलो भैया, कहाँ लग जाता है? प्रधान के घरे लग चलते हैं। प्रधान जी, प्रधान जी। देख रे, कौना चिल्लाता है, देख। जाबे देख क्या की हम ना जाब, जा तू, हम ना जाब। हम ना जाब। हम ना जाब। जा, हम ना जाब। अबे हम ना जाब ना कहते। हम ना जाब, ना जाब। जाना देख क्या। जा, सबसे बड़ा, बड़ा जा। करे जाबो करबे, दोनों मिले लड़ते रहबे। जा एक मिला देख। हट बे, प्रधान जी चिल्ला लगे, हम जाते हैं। का भवा? प्रधान जी, हाँ? हाँ। ऊ, पंचायत करेगा। आवा। प्रधान क्यों मिला है? पंचायत करिए। केथक पंचायत करेगा है? यही हमरे बहिनी छेड़त रहा। अबे साले। लइके चला इनका सन के लिया के। चला। चला हो, चल। चलो। प्रधान जी, हाँ। आज की पंचायत कलुआ और काजल की है। हाँ जी, ये कलुआ, हम जात रही थी, तो ये आँखी मारा था और कहा चलो सरसोई में। अबे साले। अरे प्रधान जी, हम नहीं करे, ये झूठ बोलत है। करे सही कहत क्या है? नहीं प्रधान जी, पहले हमरो बतिया सुन लेते हैं प्रधान जी। काट दे उन्हें। अरे भाई। प्रधान जी, एका मार मेहरानी जाने का, अब हम तो चली। का हमार दुनिया तू लेख खत्म, मुँह खड़ा होइके मारा सारे का।